बैठा। हाँ, वही तो जोड़ा है, जुगाड़ बढ़िया बनाया। का जानत रहो, हमरे दिमाग नाहीं बा? अब देखा। हाँ, अब इसी खेल है। अब तो भाग के जाए के कोनो गुंजाइश ना बा। ना बेटी, पापा अब ना जा। अब ऐसे रोज करे। हाँ। हरमेश। गाँव रोज ना, रोज करब। एकदम मन बदल जाए कि नैहर न जाए, बस। ओकरे बाद आदत बनवा देब अपने हाथ में। चला ठीक है। ऐसे जैसे बोतलवा ले है ना, कि ठंडा पानी जहाँ जहाँ उतरत रहा, ऐसे ऐसे सीधा ही ला। हाँ। और तनी यहूँ रहा। अरे ठीक है। ठीक है? ला, बिट्टी के माँ। ला बिट्टी, पापा हाथ पिराए लाग गए ना। अरे बहुत हाथ पिराए लाग, हालत खराब है ये। हाँ? बनोत, बनोत। बहुत गर्मी पड़त है। हमरे बिट्टी के पापा पता ना कहाँ चला जइहें, अपना एक हियाँ हुआँ टहरत रहिहें, एक दुआरे, ओ दुआरे, उनके हवा लागत रहे। इनके न पंखा के व्यवस्था, न कथौ व्यवस्था, ये गर्मी में हम मरी। अपने चौराहा, ओ चौराहा हवा ले, सारा दिन अपन आवारा रहत हैं। समझ रहे हो? आ गर्मी के मारे घरे रहाइस नहीं। आज हम चली जाब नैहरे, अब इनके घरे रहब ना। न तो बिजली के व्यवस्था, न तो पंखा के व्यवस्था, का हियाँ हम मरे के आए हैं इनके हियाँ। चली जाब नैहरे, अब रहब ना। जात है। न कथौ व्यवस्था, न कथौ व्यवस्था, ही गर्मी में मरे। गर्मी के हारी देखाई न पड़ा। गर्मी में तो ज्यादा पड़ी है, रहा जाता है गर्मी में। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? यस। ये कहाँ जात है रंगाई के? नैहरे जात है। नैहरे? हाँ। अरे खाए कमी पड़ गई, कौन तकलीफ पड़ गई तो नैहरे जात है? तू तो आराम से घूमे चला जात है, यही गर्मी में तोहरे यहाँ इतनी गर्मी पड़त है, तो कब चितवावत ना है। अरे कौनो जगह गर्मी ना पड़ती है, का बताओ? न तोरे यहाँ पंखा है, न कूलर है, न एसी है, न बिजली है, यही घर में सड़ी मरी है। अपना ते घरे वो घरे जाके हवा ले आवत है। तो जहाँ जात है, वहाँ एसी कूलर पंखा लागा है? अरे एसी ना लागा, एसी ना लागा है, पंखा तो लाग बा। तोहरे हियाँ का है? अच्छा, अच्छा, रुक, रुक, ज्यादा वही हवा नहीं खाए जीबू। अरे हवा ना खाए का करी, गर्मी में मरी। मनई जहाँ रहत वहीं अपन सुविधा बनवत है। बिना कि तू चल जाबू हुआँ नैहरो तोका छाप के ना धरे यहाँ। सुधा ऐसे बनल जो चला जात चौराहा चौराहा बैठा रहत है दिन दिन दिन। अरे तोका हवा ना चाही, ओकर हम व्यवस्था करत ही। और हुआँ जाबू, हाँ, हर घरे में एक आध दुई भौजाई रहत ही। भले ओस मुँहनत न कहाँ है, अंदरवा अंदरवा जैसे तू हो, तोहार नंद उंद आवत ही, तो तोहरे अंदरवा जैसे रहत है, वैसे ओनहु के रहत है। अरे, ई सब ना बा, चलो। हियाँ आओ, हियाँ, हियाँ, ए। हियाँ आओ। हियाँ आओ ना तो अब सब गर्मी दूर हो जाई। चल, इधर आओ। हियाँ आओ, चलते हैं व्यवस्था कराए। दे दी। चलो, जल्दी करो व्यवस्था। हाँ, व्यवस्था कराबा। आपन घर घरे या। हाँ, तो घर घरे या। हुआँ सारा दिन अब घूमे निसर जात है। नाही, कोनो व्यवस्था से जाए थे निकल के। अरे, तो खोपड़िया पे चढ़ी जात है। कौन व्यवस्था करता है? हाँ? कौन व्यवस्था करता है? अरे, व्यवस्था करते हैं लगा। हाँ? कौन व्यवस्था करता है? पहले बात सुना, बेरन इतनी मेहनत से तैयार कीन गया, कितना पानी लागत है, कितना गर्मी पड़ती है, सब झुराई जात है। वो तैयार होइ जाए तो लगवाए के धान वान लाग जाए तो चलो नैहरवे रहू, 6 महीना धान तैयार ना होए, 6 महीना चल के वहीं रहू। अच्छा, लगाई तोहरे खिया, फिर खाए के बैठे के जो हुआँ जाए, बहुत दिमाग लगावत है। बतिया ना समझत है। तो चली जाबू त के लगवाए धनवा? जे खाए ते लगाए। तू ना खाबू? तोहार लड़के बच्चा ना खइहैं? जब आऊ तो खाए। ना है, इतना है। चला, तोका ठंडे मौसम चाही ना, हम व्यवस्था करते हैं। चल। हाँ। आओ। चला देखी कौन व्यवस्था करे। चला तहाँ भिंडी खाए जा, तहाँ तोड़ के दूसरे। अरे तालवा लो खोलबू? कौनो चीज बड़ा कदम उठावे से पहले सोच समझ ले, पूछ ले, जे घरे में रहा है दिमागदार। खड़ा। समझ रहे हो? खोला, व्यवस्था बनाओ कहीं। समझ रहे हो? काहे हैरान यहाँ? मेहरारू से घरे के भेद ना बताओ। इनके कौनो चीज खाइए हजम होइए, लेकिन बात ना हजम होए। बैठा, बैठा, अब तो हम बनावत है सबका। बैठी रहा। तो रुको जरा, सबर करो। ये कहाँ रहा? जान ना पाऊ, काल अबे का ऑनलाइन किए रहे। हाथ वाला पंखा, हाथ वाला पंखा यार, और वही मच्छरदनिया पर रखा रहा, जैसे ना देखा तो का, कुछ हेरबू ढूंढबू ना, ले पकड़ा तो बताई। हम हाँकब ना। ठीक है ना, आवत नहीं। का ओमे हेरत है? अरे, हम एक ठे पन्नी काल बहाए रहे थी बड़ी। बहाए रहे हैं। और उहे मिलत ना आइल बा। तो का करबा कूड़ा पन्नी हेर के? अरे, व्यवस्था बनवत है, काहे परेशान यहाँ? आज कुड़वा में का? अरे, हमें का हला है कुछ? तो भाई देखा कैसे जुगाड़ बनाई थे। एकदम एसी की नहीं हवा है, जानती है? बनवा देखी तोहार जुगाड़ आज। ये सुविधा देख के तू घर छोड़ के जाबे न करबू। देखे जा का होए, वहीं बताओ अपनी जुगाड़। जब तू कूड़ा उड़ा वाले पन्नी बहाए किन हेरत है, अरे। कौन व्यवस्था कर पउबे? जौन इतना बड़ा बड़ा मनई हो जात है ना, पहले शुरू में गरीबे रहत है। जानती है? दिमाग लगाए के तबे मनई बड़वार बनत। बचावत है तो देखो, साफ है ये। इसे हाथ लगावा, हाथ लगावा। थोड़ा इसे उठाए रहा। का भाई अब? वो पुल है, हाँ? आलपिन लिहे है? अब आलपिन का हो, तोरे घर दुआर तोहार, आलपिन हमसे पूछत है। लउबू? एकरे तरा बैठा देवी, तबे हवा लागे बढ़िया। कूलर के नाय, पकड़ा था, एकर पकड़ा। पिए के आई? अब पिए त ऐसे हाथों में ले रहा, ठंडा ही दे। हाँ, ऐसे। बैठिए, बैठा। बैठा तो का, ई जुगाड़ पसंद ना आए तो बताऊ। बैठा। तो रुको जरा, पानी भर के सबर करो। हमरे खातिर ऐसे ये कूलर लागत बा, जुगाड़ा ही बनवता है। तो का बा? बैठा। हाँ, का बा, वही तो जुगाड़, जुगाड़ बढ़िया बनाया। का जानत रहो, हमरे दिमाग के नाय बा? अब देखा। हाँ, अब एसी फेल है। अब तो भाग के जाए कोनो गुंजाइश ना बा। ना बेटी पापा, अब ना जा। अब ऐसे रोज करे। हाँ। रमेश। एकदम रोज ना, रोज करब। एकदम मन बदल जाए कि नैहर ना जाए, बस। ओकरे बाद आदत बनवा जाए अपने हाथ में। ऐसे जैसे बोतलवा ले है ना, कि ठंडा पानी जहाँ जहाँ उकरत रहा, ऐसे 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 धइ ल्या। हाँ। और तनी एहू रहा। ना, ठीक है। ठीक है? ला, बिट्टी के माँ। ना बिट्टी पापा, हाथ पिराए लाग गए ना। अरे बहुत हाथ पिराए लाग, हालत खराब है ये। हाँ? बनोत बनोत। अब तो न जाऊ भाग के कतो? ना, ये न जा, कबो न जा। हाँ। ये सुविधा में न लाइट लागे के है, न पंखा लावे के है, न एसी लावे के है। खरीदे कुछ न पड़े, जानती है? ये सुविधा ठीक है गरीब आदमी के लिए। और जो वो सब हाथ पैसा, इतना बिजली के बिल I गया है, उहे चुकोत चुकोत हालत खराब हो गया कितना जने का। चला आराम से रहा और पानी भर के लावा, इसे टांग दे बस फुर्सत। जाए के है बाजार, ठीक है? जा। आम हम लेता हूँ। लेता आया। और का? वो क्या बोला थे, लेता आया। वो? हाँ? वो लावे के है? तू ही साथ या वो लेता है? हाँ। का? अनार। और? और सेब, संतरा, ये अंचा पंचा लइ ले, हाँ। ठीक है। ठंडा मौसम, ठंडा चीज तो खाई जाए। अब पता ना ठंडा हो तो का हो सर, हम जरूर लेता हूँ, हैं? लेता है। 5 किलो। 5 किलो खाबू कि बटबू? आई खाब की बात है। खाबो करब, रान करो तो बटबो करब। अरे हाँ, फिर रह जाए लवेन क्या? हाँ? अच्छा, तू हम ना बाटब, खाबे करब, जा, लेके आया लेके। चलिए देखी। हाँ? की बात है, उन्हें शिकायत ज्यादा बने जाता। हाँ? क्या है? के यार, अनहरान है, देखात नहीं है। कैसा अनहरान है? अरे, तोका देखात नहीं ना, के बात है, के ना? अरे, ये कौन जुल्लूस बनाया है? किस जुल्लूस? गुड़िया देवी तुम्हारा नाम है? हाँ। अच्छा, नाम है तो कितना बड़े आया तू? 80,000 रुपये लो। किस 80,000 रुपया? कितना खाती? ए, 80,000, 5 साल के तो है बिजली के बिल बाकी है। बिजली के बिल? हाँ। आ, हमरे बिजली लीनी नहीं ना, तो कहाँ से बिजली के बिल पड़ गया? हाँ? अरे के लिखा थी भगवती गाड़ा? बिना लेहे नहीं कनेक्शन बिजली के बिल आए बा? हमरे घर में बिजली उजली ना आई ने। हाँ। हमरे बिट्टी के पापा देखा ऐसे जुगाड़ लगाए हैं, अगर बिजली होत तो ऐसे में जुगाड़ बनौते। लागत है कामचोर हन का तोहरे बिट्टी के पापा? जे आपे दिमाग लगा लिया, कामचोर आया। अरे हम बतावत हैं, व्यवस्था तो बढ़िया है, जैसे फ्रिज के पानी। ले, एका देखा पहले। एका पैसा लावा, पैसा लावा, चली हम। ठंडी हो जाए। जानती है, पैसा लावा, चली हम। चला जा यहाँ से। रात रही तोहका बिजली के बिल दे। जल्दी लावा भाई, ना तो लाइट काट दे। फिर हाँ साहेब, लावत है, रुका रहा। जाए जा। बिजली के बिल आया है। जाए जा, जाए जा, जाए जा। गाँव वाले चिल्लात हैं कि बिजली ना आवत है, बिजली ना आया। हमरे जब कनेक्शन ना लीना है तो आए हैं हम आए तार काटे, लाइन काटे आए हैं। अरे। बांध के मारा जात है। नहीं तो बिजली बिल लेबा, बिना बिजली के जाए, जाए जा, हमका पता ना रहा है, तू लिखाए दे रहा है, तोहरे ना लीना कनेक्शन, हम ना जानत रहे, अब अउबे न करब, और 24 घंटा बिजली देबे। हाँ, सही बा। आज आप 24 घंटा लाइट देबे। चाहे 24 घंटा दे, चाहे 1 घंटा दे, हमरे जब है ना, ना, तो कौनो फायदा नहीं है। अरे तोहरे ना कनेक्शन कराई दी। जानती है? ना, हमरे ना रहा तो कनेक्शन तू करावे के। आए है बिना बिजलिया के, आए है, इतना बतावत है, कनेक्शन करा लेते और आई पे मांगे। अरे, जब खाबो तो ओकरा ज्यादा करे के पड़े। हमका बिजली के जरूरत ना है, हमरे बिट्टी पापा बढ़िया जुगाड़ बनाए हैं। अरे जुगाड़ बनाया, लेकिन ई जुगाड़ और हटाई जा, हमका जाए जा, हमरे मेहरारू लड़कियां वहाँ का देला है। तो भूल गया, देखा जान रहा है, आज के बाद हमरे दुआरे दिखाई पड़ा, भाग ला गया थे। हम ना जानत रहे। अरे बिजली के बिल ले। अरे ठीक है मालकिन, कट जाए। अरे। भुलाइ जाबे तू, ऐसे घरे घरे चार घरे जाबे ना। हमरे के अगर केहू मिल गई तोहका ना, छोड़ देबे, कमवे करब। अरे तो नौकरी कराइन क्या चाही, जौन होए। खोल दे, आज के बाद तोहरे से पैसे उबे ना। हाँ। हे, हे, आपन तरवा ले जा, आपन हुजू काटे वाला ले जा। अरे, सब घरे रहा, हमका जरूरत ना बा। जान बची लाखों पाए। घरे रहा, जान बची लाखों पाए, घर के बुद्धू घर को आए। ये काम करबे न करब, पता हो, पता नहीं कौन ना करे लिखवाए दे रहे हैं। बहुत मारिस बांध के, आहा।